अहि रे मोरी मैया। अरे राम हो, अरे राम हो, केतना, केतना हमरे गठिया मा दरदिया दइ दिहाओ। अरे भगवान, अरे गोठवा, गोड़वा मोड़ी नाहीं जात। अरे दादा, न फैलै न मुड़ै, चलब फिरब दुश्वार कइ दिहो, हे भगवानवा। अरे दादा, तीन तीन पतवहु बाटी, तीन तीन पतवहु बाटी, बाकी खाली कहै सुनै भरा का है। एतना कहरित है, एतना छिटपिटाइत है, बाकी एक्का मिली, एक्का मिली देखा ना परत है कि चली बूढ़ा का देखी का होइगा, का नाई होइगा। अरे राम हो, अरे राम हो। अरे राम, अरे हमार गोड़वा, अरे हमार गोड़वा, अरे दादा। मटकी पतोहिया, तै आइ गए, कहाँ जात है? कहूँ ना जा बहिनी, कहूँ ना जा, तिनके हमारे गोड़वा गठिया दबाइ देता, दबाइ दे, बहुत जोर पिरात है, नाई रहइ सहे दरदिया के मारा, कुचुर कुचुर छेदे डारत है। का कहे बूढ़ा बुढ़ंचा, तहार गोड़ हाथ रोज पिरात है, कहिया तू नीक रहत हो, रोज तो तहार पिरात है, बथात है, तहार गोड़ हाथ मूड़ कुल हम दबोटे हन, कुल दबोटे हन, वो गटई दबोटे का खाली बाकी बाय, अब की कहिया हम तहार गटइया दबोटे रे, बस ठिकाए जाओ तू। नहीं, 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 हमार मटकी पतोहिया, हमार गटइया ना दबोटे, हमार गोड़ हाथ कुछ ना दबोटे, जा, जा, तै जहाँ जात ही, हमार कुछ नाई पिरात, कुछ नाई पिरात दादा। बुढ़ंचा नहीं तो जात रहन खास काम से, बिचवा में टोक दिही, अगवा तो टप्प से बोल देती ही। पनौती लगाइ देती ही, पनौती। अब हमरे समझ में नाई आवत बा कि हम जाई कि ना जाई। जाई तो बाटे, काम बनी तो बनी, नाई फिर लौटि के आइब। फिर लौटि के आइब तो हम अब की बूढ़ा के गटइये दबोट दियब, गटइये। ए दादा, गए मटकी, अहि न मोरी मैया, मटकी, कवन भरोसा, कवन भरोसा दादा, गोड़ हाथ दबोटत दबोटत, मूड़ दबोटे, हमार गटइयो दबोट दिया, मटकी का तनिको हम भरोसा नाई करित है। आज के बाद, आज के बाद हम ऐसे आपन मूड़ मिजाइब कुडाइब ना। हाँ दादा, ना हमार गटई दबोट दे तो का होई? अपने ललकी दखिनाही के बलाई, वह दोनों बहुत नीक ही, बहुत, बहुत मस्त से गोड़ हाथ सारत मीजत ही, इतना बढ़िया कि थका उतर जाए। आ ललकी दखिनाही, अरे आ ललकी दखिनाही, आओ, आओ बुढ़िया के लगाए, आओ बच्चा, बुढ़िया कब से परी कहाँ रहती बाय, हाली आओ। का भा अम्मा, बहुत तकलीफ बा अम्मा, गोड़वा पिरात है कि मुड़वा? अरे ये हमार बच्चा, ये हमार ललकी दखिनाही, हमार दहिया भर पिरात बा, रउआ रउआ पिरात बा बच्चा। कलिया सझवा का उहे मीज खूनी दिहु रहा, तब उहे जानो राती भर सोयन है नीक से, आ सुबेरवा से फिरू पिरात बा, बहुत पिरात है। अरे तो अम्मा टेंशन ना लिया, मीज सारे जब तहार गोड़ हाथ आराम हो जात है दर्दिया, तो हम सब मीज सारे दीत बा अम्मा। ए ललका जीजी, अम्मा का तू गोड़वा गठिया ठिया सारा, हम मुड़वा सार दीत बा। हाँ दखिनाही, ठीक बा, ठीक बा, जा त मुड़वा मीज दे, हम गोड़वा। आहाहाहा, अरे ये हमार बच्चा, बहुत आराम मिलत है हम्मे, बहुत आराम मिलत है, इतना नीक से मजे मजे सुहरावत हो। आहाहाहा। अम्मा, हाँ, आराम मिलत है तो बहुत नीक है। वही नाता तो हमहू ललका जीजी कहित बा कि अम्मा का संझा सुबेरे गोड़ हाथ मीज खूनी दिया जाए, जने अम्मा का आराम रहे। ए अम्मा, बयरिया के दवाइया मंगाए नहा गठिया में लगावे खाती, तब तो ओराई गवा अम्मा, और कौनो शीशी रखे हो दवाई का मले वाला? अरे नहीं, अब हम तेल वाला नहीं धरे हन मले वाला, ओराई गए, वैसे मीज खूनी दियो। अरे अम्मा, वैसे कैसे मीज खूनी दिए? अब आज ऐसे मीज खूनी दीत बा, अपने सोलनिया के पापा से कहा पाए कि लाई दिए तेल गांठी मले वाला, अम्मा के गोड़ा बहुत पिरात है, तब लाई दे हैं। आराम मिलत बा अम्मा, आराम मिलत बा मुड़वा के? हाँ, हाँ, आराम मिलत बा, मुड़वा का आराम मिलत बा, आ गोड़वा का आराम मिलत बा। ये हमार पतोहिया है तू, जुग जुग जियो बच्चा, जुग जुग जियो। अब या का पतुआ हुआ हुआ है, मोटकी भैंसिया, हथिया हथी नन्ना नवा, ऐसे जात रही दादा, वैसे कहन कि ए दुल्हनिया तक हमार गोड़ा हथवा सार दे, बाकी सुनी सुनाई, सुनी सुनाई वो मोटकी भैंसिया। चली गए, चली गए आई छताए, न जानी कहाँ घुमंडा मारे गई। हमार बच्चा, तहरे दोनों जनी, तहरे दोनों जनी हमार बहुत सेवा करती हो, तहरे सेवा से, तहरन के सेवा से हम बहुत खुश बाटी। हाँ, चलो, चलो हमरे साथवा, हम तहरे दोनों जनी का इनाम देवा चाहित है, इनाम। इनाम? ओ का अम्मा? कवन इनाम दिया चाहत हो? अरे बच्चा, चल, चल दोनों मिला हमरे सथवा। हाँ, मोटकी का ना बताए, मोटकी का ना बताए कि अम्मा कुछ दिही है हम्मे दोनों जनी का। अरे ठीक बा अम्मा, ना बतावा जाई, हमरन का कौन परी बाटे मोटका जिज्जी से बतावे का। हाँ तो चल, चल दोनों मिला हमरे साथे चल। ए हमार पतोहिया, तहन दूनो मिला बैठे, बैठे ही, हम आइत बा, तहन का इनमवा लइके आइत बा। ललका जीजी, तोहे कौनो आइडिया बा कि बूढ़ा का ले गई है हमन का इनमवा? नाही दखिनाही, हम्मे नाही पता है, का जाने का लावे गई ही बूढ़ा टूढ़ा, हम्मे का जानी। इहै, इहै हुए तहरन का इनमवा, ए हमारे निक्की पतोहिया, हमार बहुत सेवा किहु तहरे लोग, बहुत सेवा किहु, एतरा सेवा केहू करी वरी ना। हमरे खाए पिए का ख्याल राखे लिउ, हमार कपड़ा लत्ता छाँटे लिउ, हमें नहवावे धोवाए लिउ, मूड़ देह कई दिया थी। हाँ, त वही से, वही से खुश होई के हम तोहे दोनों जनी का एतरा जेवर दिहा देहन है, एतरा धई लियो, और हम बाद में दियबै। इहै, इहै इनमवा हुए तहरन का हमार पतोहिया। धई लियो या काकल, अब जानो मोटकी बाटे, मोटकी, ओका ना देखायो तहरे सब जनी, एतना धई लियो, अब और रखे बाटन जवन हम ना, तन जब बाद में हिस्सा लगाइब, अब हम मोटकना के हिस्सा जब लगाइब, तब तहरे सबका हिस्सा लगाइब, एतना तहरन के फादिल रही, फादिल। यह दिया खाओ, बूढ़ा बुढ़नचौ भतार काटौ का, हमसे चुअरी चुअरी यन्हन का दई दिही दादा, तना जियवार। अरे हमार सासू अम्मा, हमार जियरा गदगद होइगा, फूली का गदगद होइगा। हमरे खुशी का आंसू निकले लागे अम्मा, कि हमें इतना महात ही हमरे सासू अम्मा, हमें इनाम के तौर पर इतना भारी भरकम गहना दी है। हाँ सासू अम्मा, जुग जुग जिया तू सासू अम्मा, ऐसन सासू अम्मा भगवान सबका दियाए, सबका दियाए। हाँ, हमार पतोहिया देख, देखी जौन हैवी वाला हरवा बाय ना, ई बहुत भारी भरकम है और दोनों का डिजाइन सेम है। यह नाता कि तहरे दोनों जनी हमार बहुत खास पतोहिया हुआ, बहुत निक्की पतोहिया हुआ। यह नाता एकदम सेम डिजाइन बनवान है दोनों जन का खातिर। ललका दखिनहा भतार काटा, आशीर्वाद लियो, लियो सिर माथे पर आशीर्वाद। मोटका जिज्जी, मोटका जिज्जी तहरन के निगाह में नाई ही, नाई ही ठीक है। या तरह चाल का सब जनी बाटे, या टूढ़ा टूढ़नचौ जे बाटी, इनके निगाह में बड़की पतोह कुछ ना हुआ है। और या जे घुघुट्टहा बाटी, जुल्फहा बाटी, इनके निगाह में जेठ जेठान के कौनो कदर नाई ना। अरे दादा, उ त भला हुआ चटकीलिया का कि जौन हमसे बताए दिहिस कि हे बड़की भौजी, जाओ, जाओ, अजी पुरनके घरा पर गई है और ललका दखिनहा गई है, कुछ दाल में काला है भौजी, जल्दी से जाओ। अरे दादा, कहो, वही तो बतिया मान के हम चली आन, कौनो कोई ढर्रा रहता नाई रहा, ऐसी आन लटक के देखेन, ये देखेन कलान के सबके दादा, ना हम जानी ना पाइत। काल, काल टूढ़ा हो, तहार भद्रा काल ही हम उतारब।